आलू बोएन तब से कोहड़ा लगाएन, रखवत रखवत अब जाए कोहड़ा हमार फरे लाग। अब खवाई, मोल के सब्जी हमें ना लिए के परी, भली रही। असकर के लगा जाए तो यह एक फायदा रहत है, साग सब्जी बाजार से ना लिए के पड़ता है। अब कोहड़ा आए, करैला बोए देहे यही, यही लौकी बोए देहे दो चार पेड़, तरुई वरुई बोए देहे यही। अब असकर के होइ जाए तो अब हमें खरीदे के ना परी, नहीं तो जर जाए 200 रुपया, 500 रुपया बाजारिन का लागत हर हफ्ता। अब पतोहन का बता दे कि जावा करें, अब ये कोहड़ा तूर के लेके चली आवा करें। लौकी फुलाती है मझे मझे, करैला फुलाता है, अब सब चीज, सब सब्जी होइ गई है हमरे खेते में। देखा था, हियाँ से हुआँ ले बोए देहे एक ताई कि हमें खरीदे के ना पड़े, भले रही। अब तो जर जा सबसे बड़ी जिम्मेदारी रहे लील गाह रखावे के ताई। जौन रतिया के लील गहवा आवत, दिनम तो रखा ली थी, रतिया के जर जाए सोए जाई थी, तो ना रखाए पाई। अब लील गहवन का रखवाए के पड़े ज्यादा कइके, नहीं तो एक दिन सोए जाब जहाँ की जाए, आँख लाग जाए, तहाँ आए के बस खाए जइहैं। अरे ओ बनवारी के बाबू, बनवारी के बाबू, का करता हो? चलते खाए वाए अउते थोर के, तो अउते हियाँ रखउते। अतनी देर में लील गहवे न पहुँच जाई। सारा दिन यहाँ खेतवा पकड़ के बैठा रहत है, और छोड़ते नाही कि घरे दुआरे चला चली। यहीं सारा दिन बैठा रहबो। अरे बनवारी के माई, का करे कतरी दूरी अब चली दौरा? यहीं ले आई हुआ तू, खेतवा में खा लीत। अब अतरी दूरी चली, अब हियाँ कौनो गोरू नहीं लीलगा, कुछ आ जाए खेते में, तब उचार के लेके बाहर के चल दिए। अब मारा खेत में धौंज दिए, जितना रखाइए ना, ओके दूनो लतिया दे, कचर दे। तो हियाँ 24 घंटा एक जने के नहीं, एक जने के रहब जरूरी बा बनवारी के माई। हियाँ से चला जाब तो ई सब मेहनत हमार डांट होइ जाए, सब खत्म होइ जाए, कहानियाँ इतना रखा यही जौन। अब का कही तुम्हें बनवारी के बाबू, बुढ़ाए गए हो ना जब से, तब से तो अब तू घरे नहीं रहा, तोहार मन कहत रहेगा। अब तू कुटिया रम्हाए लेहे बाटे यही, यह खेत ना छोड़बो तू, तू हमें एकदम से भुलाए गए हो बनवारी के बाबू। और तू का हम का कही, अब कहूँ से आई किंचा भाई, तो सोची चली अपने बुढ़ऊ से किंचा बतलाई हाल चाल, अपने दुख सुख के बात करी किंचा। त हियाँ तू खेते में बैठा रहत है, हुआँ पतोहन का जानत है, मुँह ना सुधरात, बोल के राजी ना है हमसे। बताओ हम का करी अकेले हुआँ? तू दुआरे मुहारे नहीं आ सकते हो कि चला आई? बेटा में तीन ठो रहे परदेस में बाटे, अब तू ही बताओ का करी? अरे बनवारी के माई, का बुढ़ाई गयू, का बतलाबू दुख सुख के बात। अब तो हमार तोहार उहे निहा दिया, खाई लियो, तू एक ठी झिलगाई कटिया ले लियो, खाई ली हम एक ठी झिलगाई कटिया ले ली। अवर कवन दुख सुख के बात बतलावा जाए बनवारी के माई? सारा जिंदगी तो बतला चलावा जाता है, अब का रही गा, का बतलावा जा। अरे तू का बतलाबो बनवारी के बाबू, का बतलाबो? तू का बतलाबो? तोहर मानव कहा था कुछ बतलाए का? बस तू यहाँ जब से खेत रखाए लगे, तब से तू खेते के पाछे होइगा है दीवाना। अरे तो का करी बनवारी के माई, खेतवा में ना करी तो खेतिया में ना होई। साग सब्जी बुए दे, आखिर रखावत आई, तो मोल ना लिए पड़े बाजार से, नहीं तो हर बाजार 400-500 खर्चा लागत, वहू सब्जियों का है। ऐसे रखा लीता, मेहनत कर लीता है, चार पैसा बच जाए। तू तो बेफालतू में बनवारी के माई गुस्सा आई जात हूँ। अब चलिए, अब घरे बैठा रही हाथ गोड़ जोड़ के, तो का करबे हुआँ माछिन तमारा बैठे बैठे, का करबे? हियाँ है अपन खुरपी लाई ली थी, गुदार लाई ली थी, गोड़ा करी, निरावा करी, एम खेत बाड़ी रखावा करी, खाना आई जात घर से खा ली थी, और का करी बताओ? अच्छा चला, आज तो हम घर से खाना ना लेके आई, जान गया कि नहीं बनवारी के बाबू? चला घरे आज खाए के आवा, उनसे लड़का से दखिनहा से कहे आई घुघुरी भूजती हैं, चला तब तक छौंक दे रही, चुर गए हुए, चला खाए वालिया तो वही लागे आवा, जाने तब आवा रखावा, हम तुका कुछ कहत ना, चला उठा। चला ठीक है बनवारी के माई, इतना जिद करती है, चला हम चलते ही, चला चला आज घर ही चली खा जाई ना लागे तो का करिए और। हाँ, हे बनवारी के माई, सुनती आहो, मन कहा तो कोहड़वा काटी तू, चल तू घर साग सब्जी ना होते तो ले चल तू। का कहे, का कहे बनवारी के बाबू, कोहड़वा ले चली, अब फूका पड़े जाए कोहड़वा लौकिया, हम कुछ लाए के ना जाब, जेकरे गर्ज हुए भतार काटिन के यहाँ ले जाइए, अपन खाइए बनाइए, हम लाए के ना जाब, जान गया कि नहीं? ले जा, ले जा, धै दी, घर में बैठे बैठे खाए चुरे चुरे चले, घर से बहरे ना निकसे कहा कब जानी का, तो हम लइके ना जाब, अइहे अपन ले जाइए, कह दे बता दे खेते में कोहड़ा फरा बा, चला तूर लावा, तो अइहे अपन मन के ले जाइए, मन के ना ले जाइए, हम लइके लेकिन ना जाबे। अच्छा चला ठीक है लक्ष्मी, ना लई जाबू तो चला, चला तना जौन है गर्जाना। हाँ चला, चलता है, नहीं तो नहीं एक टहल बताए रही है। घुघुरिया तो महकत खूब सुंदर है, देखा केस बनी है, केस ना है। नुअन नुअन का जनी केस है, केस ना तीत मीठ नहीं ज्यादा। नुअन होई जा, तीत हो जाए, तब बुढ़िया जर बुताई। ओ ललका जीजी, घुघुरिया तो बढ़िया महकत है, देखा केस बनी है, केस ना है, नहीं तो बूढ़ा आवे तो गरजे लागे। अरे तो जब मन से बनावा गवा दखिनहा बहिन बनिन हुए, का हुआ खराब गए बा का घुघुरिया? ज्यादा एक ननो तो ना डाले, थोर के तो डाए ने। बढ़िया बनी बा घुघुरिया, खराब ना जानी। अब गोहरौतू बनवारी के माई तो घरा में का चला जात, नहीं पता ये का जानी कैसे बैठी हुए। बिना खोखे के घरे ऐसे चला जात, कहीं का जानी कौन बूढ़ा आया है। तो गोहरौता ना का तोरे मुँह ना है ना, सिया हुआ है तोहर मुँह। बूढ़ा उन्हों नहीं किया अपने, मोहे डोरा ना फूटे, हम ही चिलुआई हैं। जा बनवारी के माई, जैसा बुढ़ात है का जानी तू छठियात है, ज्यादा लागी बोले, लेकिन अब तू। तो हमारी जान बनवारी के बाबू अब तो काल के लौंडा बना होबो। ये हमका कहा था बुढ़ाई गई, तू तो लौंडा यहाँ हो गई, तू तो बुढ़ा ना है ना। अच्छा लावा जाई घर का गोहराई, जाई खाई पी, नहीं तोहार बख्त ही न चुकी। अरे वाह लड़का, आवत आई खाना परसाओ। ए दखिनही, जानो बाबू आइ गए, खनवा परस। हाँ ललका जीजी बोल दे, कह दे आवे खनवा निकाली तही। आवा बाबू परसा बा खनवा। आवत ही। लावा फिर लावा, पनिया दिया, पहले हथवा धोइ ली त खानवा खाई। लावत ही बाबू पनिया। ले बाबू पनिया, हथवा धोइ लिया, बैठा खटिया, अब त लाई खानवा। लावा मझिलकी दुलहिन, लावा दिया। अब चला खाना परसा, हम हथवा धोए के तब आवत ही। ला दखिनहा घुघुरिया परसत, फिर लइ जाई दी बुढ़ऊ का। ठीक है ललका जिज्जी, लिया लइ जा। हथवा धोए लेन, लाओ चली बैठी खाई। लइ जा ललका जिज्जी, परस देहन घुघुरिया, लइ जा दइ दिया, खाइ लिए। ठीक है दखिनहा बहिनी, लइ जात ही। ले बाबू पहले घुघुरी बनाए, चबाए वाले खानवा लाई फिर खा। लावा दुलहिन फिर घुघुरिया चबाइ ली, पहले खानवा खाई। बड़ी सुंदर घुघुरी महकती है दुलहिन। बाबू बढ़िया से बनाए ही मन लगाए के, त महके ना, घुघुरिया चबा के त देखा कैसी है। अच्छा ठीक है, लाओ चबाता है, अब जा। नम नम नम। बड़ी सुंदर घुघुरी बा भाई, बहुत अच्छी बा। या मोरी माँ, ये पहुँचता खायो लागे, घुघुरी बनवा न पनी ता ये पहुँचता ये चबाए लागे। आ हम हुआँ गाय के पानी न पियावत रहि गए, इनका दशा देखो। अरे तो का हम सब चबा लेहन बनवारी के माई, अस बोलती हा तू? अरे पतोहियन से मांग लिया, चबा लिया, तुहू का हम तुहू का रोकी तक तोहार थरियवा छोरत ही। अरे दुलहिन लावा 9 दर्जन, या देखा देख ना मांगती हमार खाब पिया, बस मेहरारू वहाँ है। हाँ लावत ही बाबू, दीत है अम्मा का। हे दखिनहा, निकारो तो अम्मा की ताई। निकारी ता है ललका जिज्जी। नीक है बनवारी के बाबू घुघुरिया, चबान अच्छी लागत है। हमें तो नीक ही नहीं है बनवारी के अम्मा। अब तुहैं चाहे नीक होए चाहे ना नीक होए भाई, हमें तो बड़ी सुंदर लागत है, बढ़िया चटकुअरदार घुघुरी बनाए है हमार पतोह है। ले अम्मा पकड़ा, तू चबा घुघुरिया। लावा बहिनी लावा, देखी तो केस बनाए बाटू, तोहार घुघुरी चबाइ ली। तो चबाते नहीं बनवारी के बाबू, कहा लखत हो हमका? अरे अरे चबात ही बनवारी के माई, चबात ही। तोहिन का लखत ही, आज बहुत दिन के बाद तुम्हें देखत ही, यही सब लाओ, लाओ, दियस ली। लावा हम चबाई, तू चाहे चबा, चाहे ना चबा। नम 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 नम। नम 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 नम। ओ। अरे राम हो, न जानी केतनी तेज घुघुरी बनाई बाटी है सब। अरे दैया रे, तो हमार गटइया जान पड़ता है, जा रे दियती है, इतना जोर भभाती है। हाँ, हाँ। हे भगवान, जा बनवारी के माई, इतनी बढ़िया चटपटेदार घुघुरी बनी बाटे, और तुहका फूंका पर जाने जाने केतनी तीत लागत है। तू का खात हुआ, अलुआ नहीं खात हुआ डाई के? काहे ना बतायो, नहीं पतोहिया से कह दे, तुम्हारे ना डाल के छाऊ देती। नमक मिर्चा रहती तोहरी के, मैं तोहरे तीत लागती है तो। नहीं तो आलू चुरवाई के नून लगा खा लिया कर, बस तीत ना लागे तोहरी। अरे तो का करी बनवारी के बाबू, का करी? अतनी तीत घुघुरी बनाए बाटी सब जनी, तो तिताए ना हमरे, तो हम बोलब ना। का हो, का हो, ललका दखिनहा, दू जनी बना बना घुघुरिया कुल घरे चबाए लेती है। का हमार जीव ना है, मांगी तबे पाई, हमका ना एक आखर पूछ सकतू दू जनी। निकाल दिया हमरी ताई पलेटवा घुघुरिया चबा ली, नहीं उठा के बहा दिया, करहिया जा गिरे वहरिया गड़हिया मा, अब बारी से लगोबू तो। यह मनई का ना पूछबू कब्बा दू जनी। निकाल दिया दखिनहा बहिनी, अनौक तो लाई जाए, हाहास के खाई जा जौन पहुँची आई की। ए जुल्फाई, हे जुल्फाई, का कहियो, का कहियो? औकात मा रहियो ना, का जुल्फिया पकड़ के लिया बुचार। तोरे ऊपर कलिया समान हड्डिया सुलगती है। एका जान लियो। अच्छा हे मटकी, हे मटकी, ज्यादा बोलिस मेरा झोटिया पकड़ के अब्बा लथियारा भी आई घर में तय का। अब्बा, एका तू जान लियो। अब आई भाई दुइनो खाई ना लाग, हमारे नसीब, हमारे दुइ जने परसे हैं। ले ताऊ डिया का डाल लिया। रात हम खाबे ना करब। बहुत तोरे पानी पर गवा देख ली तो घुघुरी चबात। पहले तो चबा लिया, हम चली गए खेतवा में। कहाँ गए रही हो? गए रहो बहनी दीदी करे?